हेलो दोस्तों, राधे राधे। नमस्ते। हमरे तरफ से सबके दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। आइए दोस्तों, हम अपने चाची से मिलवावत ही। बेचारा कितना बेराम रहनी, कैसे कैसे आज ये हमसे, मतलब कि इनसे आज ही मिले। तो देखा बच्ची के हमरे मालिश वालिश कैलन, आज पेट में दर्द रहल, हमरे मालिश कैलन। अब फिर जौन काम रहल कैलन बेचारू। फोन करे तुरंत अइलन, इनके नाही लड़का सब कर रहा। बेचारा आज कितने अच्छे, खुशी के बात है कि जौन चाची आज हमार इतना ठीक आइ गई है और मतलब कि आज बैठल है, हमके बहुत अच्छा लगा। चाची बेचारा हमार बेराम रहनी, हमके अच्छा ना लगत रहा, तो हम चाची के देखहू भी पहुँच गए रहे। हाँ, उतना दूरी बनारस दू दाईं तीन दाईं गइलन, देखा बतावा। देखा चाची के मतलब जौन छोटा सा बच्चा है, दिखाई है, ये है, का नाम रखे हो चाची? बच्ची हमार बस लड्डू का है। अबहिन इनकर नाम लड्डू है। तो ये आप सब कमेंट में नाम बतावा जइहन कि का नाम रखा है। स से, स से नाम रखा। स से। इनके बच्ची के नाम है सानू। तो इनका नाम बतावा जइहन तई त आप सब। तो को चाची, अब आराम हुआ? अब आराम हो जाए तब ना भैया, अब थोड़ा थोड़ा कोई दिन दर्द करता रहा। जैसे हमेशा थोड़ा थोड़ा करना करता है, तेज दर्द करला, जैसे कि सह ना पाई। चला हो, धीरे धीरे भगवान हन ठीक आई जाबो। चला, अब कहिया ले ऑपरेशन है? अब एक महीना में। अबहिन बतावा, अब एक महीना में ऑपरेशन। अबहिन ऑपरेशन जब तक सूजन पूरा सही ना हो जाए, तब तक ऑपरेशन ना होगा। बताओ, भगवान से मनाओ कि हे भगवान, हमार अच्छे अच्छे पार पूरा रोग भगवान हमही के दे देला। ऐसन मत कहा भगवान, ई देखा दुख तकलीफ सबकरे आवाला। ई ना है कि एक इंसान के आवाला, उ दुख तकलीफ सबकरे आवाला। चला ठीक आई जाबो तू। ऐसे भगवान से मनावल कर, हे भगवान हम कैसे ठीक आई जाई बस। जवन हम दुख झेलत ही ओकरे आगे कौनो चीज हम दुख झेल लेबे कि हमार बच्चन न झेलें। और का? देखा, भगवान भोलेनाथ पर भरोसा हो, आज नहीं कल ठीक है पर। देखत ना हो, एकदम जैसे सुखाए के, एकदम जैसे बुढ़ाइल बानर भइल बा हो। अरे, अच्छा बतावा, हम 3 महीना से बस खिचड़ी खात हई, मूंग के दाली के, तो कैसे रहब? यही रहत रहलू, अरे बचावत रहलू तो का हम देखत ना रहे? आखिर आज बचैलू तो का पैलू? नहीं। आज खैले होती तो का करे बेराम होतू? खात रहे तब बस सही रहे, अब खाना पीना जेकर भी छूट जाई तब वो तो ऐसा हो ही जाई। जहाँ जे भर्ती करा 10 दिन 15 दिन बिना खाना पानी के रखा। खाना तो पनिया बदे तरसी के तई से पनिया दे दा, मुँहवा सूख गल, तब वो डॉक्टर ना सुने। अब ला भाई, इतना दुख बा अंदर, तब मने करबे करी डॉक्टर कि अपन पानी सानी जिन पिया, कुछ मत खा। नहीं जाके मतलब लीवर और पेनक्रियाज में ज्यादा दर्द हो गल। अच्छा, सुनले रहे कि तू, सुनले रहे कि तोहर डॉक्टर कनी कै दिना तक कहले और खाना जिन खाए के? अरे, अबहीं तक भाई एक महीना तक हम खाना ना खाए के, बस खाली मूंग के दाली के खिचड़ी, नारियल पानी, पानी। ना, जब मतलब कि वो था हमारे हॉस्पिटल में तो कब ना खा दे ना खाए। 72 घंटा। 72 घंटा बतावा, इन बिना खैले रह गेल हनी। ये मनई एक रात तक खैले बिना रह ना पावत। यहाँ तो छवा दिन, मतलब बनारस छवा दिन बस खाली मना कर ले। भोजू के जहाँ भर्ती रहे शिवपुर, वहाँ 15 दिन। 15 दिन हुआ, और का जानी कितना दिन हुआ भी रहलू। चला हो, धीरे धीरे खाए पिए लगबू, ऐसन दिक्कत ना है। अब भगवान की दया से कैसे ठीक आ जाए। बहुत ही अपने अपने लड़की लड़कन में अपन खेला खा और का। हॉस्पिटल से आ गए, अपने गदेलन के देखत ही हम ठीक न रहो तो वो समझा ठीक है। समझा माने जब हॉस्पिटलवा में केहू रहाला ना, ई जब हॉस्पिटल में हम रहे, जब गदेला हमार घरे रहा, रह रह के रोआई आवत कि हम का बिगड़ले भगवान का कि जौन हमार कोई गदेला अकेला घरे। अरे हम जानत है, हम जानत है जब अपने जब बैठी तब रोई, जब बैठी तब सोच सोच के आधा यही से हमार तबीयत खराब हो जाता है ना। हम जानत ही चाची। चला अब आ गइलो घरे, धीरे धीरे करा खा लगबू, ओकर टेंशन मत ला। अब भगवान हो सकी त ऑपरेशनो अच्छे से हो जाए, अच्छे से जहाँ ऑपरेशन होई तहाँ समझा ठीक। चला जैसे कि रह रहे पथरियो तो दर्द करत है। तब बता। केहू केहू के सुनत रहे वहाँ 40 ml, 17 ml ऐसे हो जाता, तबो ना दर्द करत। हमार तीन पे इतना उपद्रव है। अब भाई तोरे लीवर में है ना, लीवर में सूजन बा त भाई ओथा दिक्कत तो होबे करी। चलो दोस्तों, अब अगले एपिसोड में चाची से मिलब तो बताइब आप सबके का भल, ऑपरेशन भल कि अबे ना भल।